का बतुआत दादा तोहरे सब तो बहन मन से। दिना भर बैठ के बतुआत हो, तोहन के जियरा नहीं कचाता है? का जियरा कचाई पतरका, आपन बेटी से बतुआई लिया तो बैठ कहिया। अरे ललका जिज्जी, का बैठी हो, चलती तनी खेतवे घूम आई, देखा जा धनवा कैसन है। हाँ हाँ पतरकी, चल घूम आई, नाई तब दुपहरिया हो जाए तो बहुत घाम लागी भली भाई। हाँ बहिनी, जाओ तोहरे सब घूमी आओ, का करो यही खाली बैठी हो। अब चली हमहू अपने घरे काम काज कुछ करा जाए। अरे ललका दीदी, धनवा तो अब की बहुत नीक लाग है। हाँ पतरका, तू सही कहती हो, अब की सबसे बढ़िया धान लाग है हमरे। बहिनी, खेतवा देख लिया गे, जियरा जुड़ाई गे। बढ़िया किया गे कि खेतवा हमरे सब आई गवा गे और खेतवा देखी लिया गे। अब चलो का करा जाए। अरे अब खेतवा देखे आवा गए रहा ललका जिज्जी, तो चलो ऐसे जंगलवा काई चला जाई और लकड़ी उकड़ी तोड़ के लावा जाई। हाँ हाँ बहिनी, तै सही कहत है, चल। देखियो ललका दीदी, बहरिया ना जायो ज्यादा, वही वरियन भुतवा रहत बा। डर के मारा बहरियन के जात नाई बा, नाई तू चली जाओ। अरे भतार काटी, काहे डरवावत है तै? अब्बे डरा जाई, कुछ हो जाए तो का करबू तू? ए ललका दीदी, तू काहे ऐसे कहत ही? सब लोग ये कहत कि बाहर ज्यादा के जात नाई बा। अरे हमें कुछ नाई हुए, तू काहे झूठे परेशान ही इतना? ठीक है दीदी, चलो लकड़िया होई गया, चला जा घरे। अरे ए ललका दीदी, का भनाई सुनत हो का? कौन ललका? काहे डरवावत ही भौजी? जानत ही हमें कितना डर लागत है। चलो जल्दी से बोझवा उठाओ, नहीं तो हम चली जाब। कहाँ चली हम? हम यहीं रही थे। अरे माई, तू जवन कला किहे ही। रुको, तोहरे बूढ़े बुलाई थे, अब तहार कसर कारी तहार बुढ़िया। हेलो, ए राम मिलन के माई, कहाँ ही? तनी यही जंगलों में चली होती तो, यह बौराई गई लड़की। ऐसा नौटंकी किहे ही, दिमाग खराब हो गया है। जल्दी आओ तो। तू चलत ही कि नाई माई? अब्बे हम अकेले चली जाब घरा। ए बुढ़िया टुढ़िया कहाँ रह गई, अबहीं नहीं आई। अरे माई लोग, तोहरे बीच जंगलवा में का करे आ रही हो? अरे अम्मा, खेते गावा गए रहा तो सोचा गला वैसे जंगलवा कहीं चला जाए, लकड़ी उकड़ी तोड़ लिया जाए। अरे भौजी लोग, तोहरे नहीं जानत कि यह जंगलवा में भूत ऊत रहत है, का करे आ रही है बीच जंगलवा में? अरे अम्मा, हम नाई जानत रहन, लागत है ललका जिज्जी को है भुतवा पकड़े बाय। ललकी, ए ललकी, का भरे? बोलत काहे नहीं बाटे? ए बुढ़िया, का कहत है तैं? अरे अम्मा, कब्बे से नाई ऐसे बोलाई थी, ये मेर बोल के ललका जिज्जी हमें डरवाए दे। अम्मा, फिर से बुलाओ दीदी कहिया, जल्दी चला जा घरा। का बोलाई माई, देखत नाई हो कब से बोलाई थे, कौन मेर बोलत थी? नहीं अम्मा, तो फिर से बुलाओ, लागत है अम्मा कि ललका दीदी अब की बोल दी हैं। ठीक है, बुलाई तो बहनी, लेकिन हमरे बहुत डर लागत है। ए ललकी, का भय तोका? तो बहनों बुलाई तो कौन मेर बोलत है? घरे वरे नहीं चले का? का भय अम्मा, तू यहाँ कब आई? कुछ नहीं, का भय? ज्यादा देर हो गया रहा तो हम कहीं चले देखी कहाँ रह गए उन्होंने भी खेतवा से नहीं आए। आई गई तो ठीक ही हो अम्मा, चलो अब घरे चला जाता सब साथे। हाँ बहनी लोग, देखी तो तोहरो बहुत जंगल घूमे जात हो, देखे आराम से जायो, भूत वूत पकड़ ली सबका।